निकरा, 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 निकरा। ए बाबू, गलत नहीं, सनका है, मार और देंगे। सनका ना, ये मारा बहुत फटक निकरा। पहली बार जे ससुरारी आवत, कम से कम 500 रुपये विदाई पावत, तुमका 50 रुपये पावत। 500 रुपया ससुर, 500 रुपया हमार राजा पुरखा ना देखे। ए! मार दे, बलाय बाटी, मार दे, बहुत तेज मारा, पैसा नहीं बाबू, नहीं। निकरा, निकरा। ये ले जाओ। का बताई हम, हमार त एकदम जिंदगी नरक होई। बतावा, जबले बियाह गवन नाई भरा है, तबले सोचत रहे कि बियाह गवन कई लेबै, तब मेहरारू आए, बनाए, खियाए, माजे, सैते, घरे के दुआरे कुल काम धंधा करे। लेकिन बियाहवा करे के बाद वो हमका कुल करे के पड़ता है। इतना बर्तन, इतना बर्तन भैया, अकेला यही देखता है, इतना बर्तन है, जानता कैसे है? रोजै बनाई थे, रोजै खाई थे, बर्तन तबले ना माजी, जबले कुल चुक नहीं आई जात। जब कुल गंधाई जात है, कौनो माछी रही, कौनो कुकुर चाटत रही, कौनो पहीं मोती देही, जब कुल चुक जाए, तब हम माजे शुरू करी। काहे बिदा मेहरारू है ये ना, यह केतना करी हम, का करी? अब ये का करी, ओकर बाद चली चूल्हा सही। हमार दिमाग बहुत ज्यादा आज खराब है। अब मेहरारू के खबाप है, हमार ससुर बोली थे। उ सार इतना कंजूस है, इतना कंजूस है, का बताई। बियाह हम करे ही अपने मेहरारू से, सार बियाहवा का नहीं कैसे कही देस, अपने घर रखे रहे, काम करावे भी, काम करावे भी। इतना बड़ा घर दुआर बनवाए ही, के झाड़ू पोछा करे, के झाड़ू पोछा करे, ओकर बाद के बुढ़ऊ बनाए खियाए, बुढ़ऊ ससुर तू मर गया। हमार जिंदगी ने एकदम नरक कर दिया सारे, तोहरे घरे बियाह कैली नहीं हम। अंतई करे होत के जान मेहरारू सेहरारू रहबे करते, लेकिन का बताई अब हम, एकदम दिमाग हमार बहुत ज्यादा खराब होता है। अब ओका मेहरारू फोन करब तो कहे, "हाँ, का करी बाबू?" अब आई ना देता है, जब पूछे का कहिए आवत है, कहिए ना है। का बताई अब, ज्यादा ना माजब, आज ही भर के माजब जितना काम है। माजब सारे एक आध दिन बाद में। धाई देब कुकुर उकुर तबले चार कुछ साफ कर देही। सरवा कैसे नाई कुल होई ये, माजा का करबा सूरज भैया, का करबा भैया? माजा। ना मजबा त केथम खाबा। गंधात रहे ऐसे। कि एक रोटी बने खेवार ना या मेहरारू एक खा है, तो अपने बाबू के बने खिया। चला, अब ना माजब धोबा। जवन छूटी छूटी, जवन ना छूटी ना छूटी। चला, बहुत होई। अब चली चूल्हा बहारी सहिती हम। हे भगवान, का करे, जिंदगी हमार एकदम झंड होइ गई है। उतारा, अब चूल्हा पहले बहारी, फिर सैती, ओकरे बाद सब कुछ बनाई खाई। दिमाग हमार एकदम खराब होता है, खराब होता है, का करबा करबा, लेकिन मेहरारू जब नैहरे है तो करे, जब खाए के है तो करे परबे करे, करे परबे करे, ना करबा तो का खाबा। इस तरह रखिए कुल उड़न मुँह ना चाहिए। दिमाग हमार बहुत ज्यादा खराब होता है यार। अब आजुवै जाब हम मेहरारू लिया, अब आजुवै, आजुवै जाब, आजुवै जाब मेहरारू लिया यार। बहुत होइ गया, बहुत दिन सही ले, बहुत दिन झेल ले, बहुत दिन बनाई खाई ले। अब ना बनाऊ खा। आज जाओ, अगर बोलेन बुढ़ऊ ससुर ने, फिर ठीक ना होए, ना ठीक होए। ये का सब पहले धरा बहाई जाए, बताई थे। अब चली कुछ बनाई बनाई हम ना बनाऊ। बनाऊ है ना, पहले मेहरारू लगे हम फोन लगाऊ। अगर आज ना आए ना, फिर ठीक है ना है। जाब लिया है क्या जबरदस्ती। हेलो। हेलो, हाँ भले, हाँ। अरे हम भले वाले नाहीं बाटे, हियाँ हमार जिंदगी एकदम झंड हो जी। बताओ, चूल्हो सैते सैते, बर्तन माजत माजत अब हमसे कुछ होई ना पाए, ठीक बा? अरे का भा, बतिये बतउबा? तू तैयार रहा, हम आवत है तोका लिया आऊ। अरे बाबू से पूछे हा, बाबू जाई न देइहैं। अरे बाबू माई तोर जाए तेल ले, तू तैयार रहा, बस हम आवत ही। अरे चला ठीक है, जब जिद्दिया रहा त कौनो बाते ना है, आवा फिर। हम आवत ही, उनसे पूछब, तुरंते पूछब, तुरंते लिए के भाई। हाँ ठीक बा, तू तैयार रहा, हम आवत ही। अरे तैयार होए के ना है, अबे नहा धोए के हम बरवई झारत रहे, हाँ? चला ठीक है, ठीक है, हम आवत ही। ठीक है। हाँ, रखत ही। कपड़ा उपड़ा पहन ले क्या? नाही, कपड़ा पहने देर होइ जाए, भूख बहुत जोर लाग है। क्यों रे? अब भैया, और आज बिना लिया आओ ना, आज चाहे मार होइ जाए, चाहे कतल होइ जाए, बुढ़वा सारे के मार दाओ, जान साहब लेके लिया क्या होगा? अब का करी, नहु आज जिदिया यहाँ, अब आवत हाँ लिया जाए। एक तो हमरे बाबू जाए ना देते हैं, कहत हैं नहीं तो काम करे के है, हम काम करे भी रखे यहाँ, झाड़ू पोछा, चूल्हा बर्तन, खाना पीना, बियाह कई दे रहे न, दोहराइए जाए ना देहन तब से। अब बेचारू हुआँ न अकेले हमरे परेशान होत हैं। अब जाई देखी कुछ बिस्कुट उस्कुट है, पानी उनी दे के कि नाई, नहीं त कंजूस नंबर ते तो है ये हमरे बाबू। चलते हो नहीं मंगावाई, कभो न कहीं बिस्कुट उस्कुट लेके धई दे, कभो मेहमान सेहमान आवे पानी उनी पिए के। घरे में एक मनई ना आए, लेकिन तबो कंजूसई हमरे संताप में करत रहत हैं। जाई अब उनसे कही बिस्कुट उस्कुट लावे, नहीं त काव दे पानी पिए हम। बाबू। का भा? आज हमरे वो आवत हन। का करी आवत हन? का करी आवत हन? जाए जरूरत ना है, अगर चली गो तो हथवा गोड़ा तोड़ डाउ, जान लो। अरे वैसे हाल चाल ले आवत हन। अच्छा, ऐसे आवत हन, जाए जरूरत ना है। जाते बिस्कुट उस्कुट ले आवते, कुछ पानी नहीं देख ना आइबा। बिस्कुट? का होय बिस्कुट? का होय बिस्कुट? हाँ, का होय? अरे कथक पनिया पी है। आ निछान कह दू पानी पी हो, पी ना रहा दी पानी नहीं पी ना। चलो ठीक है, जैसे कहा है। हाँ, बिस्कुट ले आ चली, 5 रुपये खर्चा करी, बिस्कुट ले आके इनका दी, तब पानी देई है। निछान पानी ना पियो आवत है उनसे। आवत है ससुर आवे, अगर ज्यादा डींग डांग करिए ना, ई लठिया लाइके मारब सुर अलगाव जाइए। बहुत मूड खराब है। अरे सरवा, आइ गवा। ई तो सार चड्ढा पहने चला आवत है। मनई ससुरारी जात हा, सूट बूट पहन के जात हा। ई तो सरवा चड्ढी पहन के चला आवत है। और सरवा बहुत गुस्सा में लागत है। अगर आज बिटिया के लिया जाए के बारे में बात करें ना, धई ही लठिया लाई मारब, कस जीरा निकल जाए इनका। ससुर की। बुढ़वा बात अब। अगर आज बोले ना कि ठीक ना होई, वही लठिया उठाओ, हुमुक दिए। प्रणाम ससुर जी। हाँ, हाँ, खुश रहा, खुश रहा। कहो, ई चड्ढा पहन कहाँ चला आया? कुछ लाज शरम बा कि नहीं यहाँ? नहीं, तोरे कहू त है। अरे का भा? अरे नंगाई बैठा का था, लाज शरम बा कि नहीं हमका? अरे यार, हमारे यहाँ तक ढका है ना। नहीं, हमारे जैसे हियाँ तक ढका है। हमारे तो इधर बा। चमेलिया है, चमेलिया। चमेली है, चमेली। का रे ससुरवा, का हमार दुआर बताई, शोर शोर बाहर के कह रहे हैं? दुआर ना है, बरामदा है। वही बरामदा काहे और बाहर निकल? खड़ा हो। बुलाओ, बुलाओ, बुलाओ पहले। अरे बिटिया, जल्दी आओ रे। सरवा बरामदा पूरा ओढ़ के बाहर देता है। जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी आओ। तो तैयार हो? आओ, चला पहले घर चला। कहाँ तैयार है यहाँ? कहाँ लिए जाबे? यहाँ कहाँ लिए जाबे? घर लिए जाबे और कहाँ लिए जाबे? का कर देंगे, का कर देंगे? अरे मनई अपने मेहरारू अपने घरे का कर जात है, बताओ का कर जात है घरे? अरे तो बाबू जाए ना, ये तो इतना दिन से बियाह करे आए, एक दे गए। चुप मार बैठी रहो, तई मेरे घर रहे, तू जा अपने घर। अरे ये कैसे तोरे घर नहीं बताओ, बियाह गवन करे, हमारे घर नहीं, तोरे घर नहीं है। सारा पैदा तू करे, हम पैदा करे, यहाँ तोरे घर नहीं, हमारे घर नहीं। अरे पैदा करे फिर की हवा नहीं करो, तो कहाँ भी बियाह करे मर के, कहाँ भी साउथ कुमार करे, दुनिया करता है, हम करे ही। जा तू निकल ला पहले, जा, जा। साउथ कुमार जैसे बियाह कर दिया, वैसे साउथ कुमार मेरे खींचा। तुम्हारे बियाह है के बाद से जब आस आए हैं, तब से एक बार गई ना ये। हम वो सारे घरे अकेले माजत साजत, बर्तन माजत माजत हमार हाथ खिया जाते, तो कहा था कि का कर यही बतावा। उ तोहरे घर एक प्रॉब्लम है, तू समझा ना। अरे मोरे राम हो। हमारे बिटिया हमारे घर है, काम धाम कर पाए ना। इतना बड़ा घर आए के काम धाम करे, यहाँ बतावा। भूते घर हो गया, अगर काम धाम क्यों न करे जाना, साफ सफाई क्यों न करे? अरे तोहार जौन बेटवा उटवा सब दुबई भेजे है, कमाई कमाई धरा था, उनका से बुलाओ, अपन कराई धरे, हमार मेहरारू हमरे घरे बस। कतौ न जाए तोहार मेहरारू ना। अरे ऐसे कैसे जाए? कतौ न जाए राजू। दिमाग हमार बहुत ज्यादा संकट है, जान। हमार दिमाग खराब है अब। तू चला बा, तू पहले घरे चल। कहाँ जाइए? चल पहले यार, तो चल। कतौ नहीं, तू जा पहले निछाने जा घरे, तू जा। अरे निछाने कैसे जाए? इतना हमार कल लिए जा बस, हमसे कुछ ना जाए। जैसे आई यार साइकिल से निकल ना, ठीक होए ना। का ना ठीक हो यार, इतना दिन मतलब तुझसे लिया ये रखे यार, काम कराया जाता है, काम कराया जाता है। बतावा ले हो, हमार मेहरारू सुखा के लकड़ी हो जाता है, तू सब ये काम के काम, तोका काम लगा, हमार बंगला भूत बंगला हो जाए, कैसे रहब हम, हाँ? अरे हो जाबे करे लकड़ी ना, इतना खाए पिए के पावत नहीं, इतना ऐश रहत नहीं, तोरे घरे जइहें कुछ खाए पिए के मिले? अच्छा, अच्छा, हाँ? अच्छा, अच्छा। नून भात निछन्ना खेउबा हुआ है। तो बहुत, अरे मोरे राम हो, कैसे करिया जात है रे दैया रे? अरे ससुर, जब बाप करिया है, बिटिया करिया न रहे, हाँ? अरे! दिमाग ना खराब है। अरे बियाह में तो गोर गोर दिखात रही है। अरे ससुर, ब्यूटी पार्लर वाला मेकअप रहा, जानता है? आज जब देखा जाए रे, तबो गोर गोर दिखात रही है। वही रहा, ब्यूटी पार्लर वाला मेकअप रहा। ए भगवान, हमारे साथे धोखा हो गया, बुढ़वा धोखा। चल सारे। लेकिन हमार मेहरारू घरे जाए, बाल में से करिया है। धोखा ना भैया, ये दुनिया करता है, यही ना। दुनिया करा तो शादी ब्याह के दिन सब ब्यूटी पार्लर में जाथिन, मेकअप करवावाथिन, गोर गोर देखाथिन, जाना? और शादी ब्याह के बाद सब मेहरारू अपने घरे रहा। घरे रहथिन, एक तो भुला जाता है। ई सब हम कुछ ना जानित। हमार बियाह हम कुछ ना, हमार बिटिया हमारे घर रहे बस। कैसे तोरे घरे रहे? आज हम लिया जब बचाए जवन हो जाए, जान ला कतल हो जाए यार तू। कतल ना, आज हो जाए। कतल हो ही जाए, जान ला कतल मारे। कैसे मार दे बताओ, मार, मार दे। ए बाबू, हाँ? अब एक आध लाठी हमरे लग जाए। बाबा। अरे रुको, रात जात जा। फैसला हो जाए, बताए हमका। निकल ले, निकल ले, घमासान युद्ध होए वाला है। अब बोला, अब बोला, कैसे ना जाए, कैसे ना जाए? ना जाए राजू। लाठी तो देखावत है, लाठी महू चलाई रही, बतावा। अब हाँ चला लिया, अब लागा मारे। त हम ना मार पाए, वहाँ मार दे, महू बता दे बाटी हम। अरे तो मार दे भाई से। मारा तू, तोरे घर है, तुमका मार लाठी दिखाऊबा? हाँ, लागा मार। लाठी दिखाऊबा तू? दिखाऊ। अरे ससुरवा छोड़ दे रे, छोड़ दे। अरे चमेलिया दौड़ रे, तोर भतरा हमार गटइया दबाई के मार डावत है, दौड़। अरे ससुरवा छोड़ दे रे, छोड़ दे। नहीं, जाए नहीं देबा। अरे छोड़ दे। अरे बाबू, छोड़, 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 पहले, छोड़, पहले जल्दी से। इनका बाबू, छोड़ पहले। जाए देबा कि नहीं, जाए देबा कि नहीं? अरे ससुरवा के रोकत है ना, लिया जा ना, लिया जा। हाँ, ऐसे जाए देबा करा। हाँ। तैयार हो ना? हाँ। कपड़ा उपड़ा पहन लो, ऐसे चला। अच्छा काम करो, जा कपड़ा लेके आओ, फटा जा। कपड़ा लेके आई? हाँ, जा, जा, बाइक में जा लो, जोन रखे हो, सब लेके आवा। जा, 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 फटा जा। अबे कम मारे, ये और मारा, पता नहीं बाटी हम। अब हम मरबा ससुर मार। मार दे। नहीं, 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 मारो, मारो जी। हाँ। जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी, चमेली, जल्दी आओ। अरे दौड़ी आओ रे चमेलिया। अच्छा बे, काम करा। हाँ। ससुर जी। हाँ। लाओ फिर विदाई दे, हमार लइया, विदाई दे, हमार लइया बा। कैसे विदाई रे यहाँ, कैसे विदाई यहाँ? फिर रवा तू मार दे तो का? अरे, अरे, इनका समझावा, इनका समझावा, जे ससुरारी पहली बार आवा था। तू समझ में ना के देती, इतना दिन से ही कहा भी हम तो जाए, जाए दे घरे। हाँ, तो जा ना। देख चाहिए। विदाई दे चाहिए, ससुरारी पहली बार आवा, इनका बताओ कि विदाई दे पावा था। हाँ, विदाई दे चाहिए। निकाला पैसा नहीं। दे दो, मैं कुर्की रात में पैसा निकाला। विदाई दे चाहिए। पैसा निकाला, पैसा निकाला। हलवा ना, हलवा ना। ए, ए, रुक, रुक जा, दे ना। मार देबे का लाठी, बताए एक बार। लाठी छोड़ो पहले। ले जा, 50 रुपये तो ये पानी दक्षिणा देता, पहले पकड़, पकड़ दे, बता। निकाल, निकाल, पैसा निकाल, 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 निकाल। ए बाबू, डर दे रहे, सनका है, मार और देंगे। सनका ना, ये मारा बहुत फटक निकाला। पहली बार जे ससुरारी आवत, कम से कम 5 रुपये विदाई पाओ, तुमका 50 रुपये पाओ। 500 रुपया ससुर, 500 रुपया हमारा राजा पुरखा ना देखे। ए! मार दे, बनाई बाटी, मार दे, बहुत तेज मारा, पैसा निकाल। बाबू, दे दे। निकाल, निकाल। ये ले जाओ पहले। अरे राजू, 800 रुपया। ये ले जाओ पहले। चला, 300 रुपये तोरे बेटी के खोजी, पकड़ा। चला। आज के बाद। पहले, हट। पहले 300 लौटवाओ जल्दी से। 300 रुपये में अपने बेटी में दे, दे तू। हाँ, 500 रुपये धमका दे। नहीं, नहीं, बेटी, बेटी ना। ए! चला, चला। हम का कहत है? हाँ। तो मार बैठे, हम कभन कभन कल ये क्या तोका दिखाई, ये चला जा, ठीक बा? हाँ। अब तोहार ये साल 12 महीने खाना पीना बनाओ भी देना रही। हाँ। चलो बैठे, बैठे। ठीक है। चला। खराब है। पकड़ लाठी साठी। चल करो पहले तू। डांट गया था। ई सारवा जौन जौन बात बतावत है, कहत है पहली बार ससुरारी गए पे 500 रुपये विदाई मिला था। अरे पहली बार ससुरारी गए पे क्यों ससुरे को मारा था? बतावा, गजब गजब जमाना आई गवा है। हमारे जमाना में ई सब होता ही नहीं रहा। बतावा, हम तो कंजूस रहे, ई तो सरवा दबंग निकल गवा। गजब होई गई। हेलो गाइस, तो आप लोग वीडियो कैसी लगी? अगर वीडियो अच्छी लगी तो वीडियो कर दीजिएगा एक ठो लाइक, एक ठो प्यारा सा कमेंट। भैया रे, चैनल पे जे जे नए हो जाए, चैनल कर लीजिए सब्सक्राइब। और एक रिक्वेस्ट है, फेसबुक पेज है एमसीएम प्रतापगढ़ के नाम पे, तो जा करके फॉलो करिए। जिस प्रकार से आप यहाँ प्यार दुलार और आशीर्वाद बरसा रहे हैं, उसी तरह फेसबुक पे भी बरसाइए और इंस्टाग्राम फॉलो कर लीजिए, सूरज पटेल प्रतापगढ़िया। मिलते हैं किसी नेक्स्ट वीडियो में बहुत ही जल्द, तब तक के लिए नमस्कार।